अरे हो, आज प्रतापगढ़ चलबे कि नहीं यार? हाँ यार, चले तो रहा। एक तो हम बारिश होइ गया और दिमाग खराब भा है साला। भा है साला, कुल देखा था, चले तो रहा। हाँ, ए भैया। का भा? का भा? अरे यार, अपने दुकनिया में पानी जाता है यार, देख ले, उनके घर से खोल दीन है, पूरा पनारा निकलता है, अपने दुकनिया में जाता है। ये खोल दे यार। अब बगलिया वाले। अरे यार, ये मनिए ना लागत है। चला समझा दीन जा, नहीं तो हमारा सा एक दुकान जानता है, बहुत ए लाते भूत है ने, बातें से ना मनिए। चला देखी आज इनका बताई कौन है। चला यार, ये रोज के लफड़ा कई दिन बा, बारिश जब जब होत बारिश, ये तो बहत। बहत तो है पूरा यार। अरे यार, यह बहत बा, यह देखा, यह पूरा पनिये जाता है, तबे तो यार घरे भर जाता। ई मानत ना बा, रुका रहा, एका कहो के कहाँ के का देखा के करके रहा। बोलाओ का? भाई ही लग फरुई खोदत रहन, कहन जा उनके दुकनिया उगी। बोलावा उन्हन, देखात ना है को घर में से निकलत। चली देखी उनके बोलावा जाए। बोलावा यार, देखा है का रोज के ड्रामा आ जाना हो, आज एक आज फरछाई लिया। आओ, काहे पानी आ, ई खोल दे यार। अरे यार, वही भरा रहन हमरे दुआरवा, टट्टी पेशाब करे मुश्किल, हम के खोल दी निकल जाए। तो अरे टट्टी यार, ऐसन दुकानियों को बूड़ गए भैया, सब वो देखा था हमार दुकान। का करी यार, हमरे के सब टट्टी पेशाब करे मुश्किल है, इतना भर के बाटे। तो अरे तो यार, टट्टी पेशाब करे मुश्किल है, तो दुकान बुड़वा देबे। दुकान कहाँ भरे, सब अपन भर के निकल गए अपन उ सब। अरे यार, बड़ा पागल है का एकदम? दुकनिया बाहर चली जात गया, का निकल गया बतावा? हाँ, का निकल गया? पानी खोले आदमी। हमार पूरा दुकान देखा था, प्लास्टर करा ही, टाइल्स लगवाए, सब बैठ गया था भुईं में। हाँ, तो हम का करी, हमारो तो ये है, बउआ वाले बा, हमारो क्यों निकल यार, एक तो पैसा के बातें ना समझता तू अपन स्वार्थ हमरे से मुड़े पे लइया के डाल देबे। अब का करी बतावा, जैसे कराई तो का मारे लागे भाई, गड़गड़ गड़गड़ मारते रहा भाई, तो का का बनवाई, बरसतिया रहन बनवाए रे सब, आन ट्रैक्टर वाले सब का मूंद है ना। अरे यार, मूंद है का फिर सही ई बोलत है बहुत ज्यादा, कहीं पीट ले। मतलब तोरे घरे आउत तो है। हाँ, बाटे। क्या बुलावा? अपने बाप बुलावा। देखा भैया, अगर आए सही से न बोली तो मारब हम, पक्का बता दे, हमार दिमाग खराब है। शांत रहा बे, रुका रहा। या नहीं सब हन भैया, कड़त हा हमसे। ए, हाँ भैया। कहो रोज रोज पानी खोलबे यार, तू सब यार मानत ना है, ई का बा लाठी डंडा लाई क्या है? मतलब पानी आवत है। बारिश पानी आवत, पगलाए उगलाए क्या है तू? तो हम ना पगलाने, तू पगला ना। तोका 10 बार बताए कि हमरे जौन है दुकानी पानी जात बा, लेकिन तू मानत ना है। अरे यार, चला जा चौकी में एप्लीकेशन दे, चला जा। भैया समझा ले, मारब चालू करब हम। रुक जा। जाला बता देते हैं ना, जानता है तो कहा, अरे तो तू मानत ना है भाई, तो कहा फोन डाला जौन है। अब है जौन है सारे, अब है तो का बताई सारे, अब है जौन है, अब मेला धाई जाए। अरे तुहिन तू उछलत हा, तुहिन सब केहू। अरे शांति से बात कइला यार, जौन हो लड़ाई झगड़ा ना करा, नहीं पुलिस पुलिस आए, तुहूँ के लग गए, उन्हों के लग गए, कोनो मतलब नहीं निकरे भैया, जुम्मन अपन हिसाब से निपट ले। अरे तोरे नहीं यहाँ जौन लिपोका महाराज। अरे तो यार, नहु तू समझावत है, तू कहत है। इनका यार समझा लल है, मार दे, फट जाएंगे जौन है। मार ना दे, मार, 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 यार। रोक बे, मानन होए सब कुछ। इनका लपोका तू लिया के काहे आया तू? अरे तो यार, आए यहाँ अपन समझे का कैसे है? सुलह मशवरा से काम कर लेबे, उहे बहुत है जौन। ते झगड़ा कुछ हो ना आया है। सुलह कइ ले, अभी काहे झगड़ा लाग जाता है? सुलह ना करा, पानी में ऐसे बहे, चाहे दुकान के बह जाए। फिर गलत बोलत, ऐसन पानी बहे। जमीन हमार, दुआर हमार भर जाता है, टट्टी उट्टी पेशाब। तो का हमरे दुकानिया में पनिया सारा डाल देबे, टट्टी पेशाब मूत के? बारिश पानी ना, ये रोके बारिश पानी। बारिश पानी बतावा ता। भगवान बरस देन कहो बतावा भैया। देखे? अरे यार, तो कैसे जाए? वही पनिया में हाथ देत बह जात है। जब दुअरवा पनिया भरा है, तो कैसे होए? अरे यार, भरा है तो कैसे होए? ओका निकाला अपन पानी ठीक से, और कैसे तोरे घरे के सब मूतत है, हम जो रहा खड़ा हो, तू खुदे मूतत है। अरे, मोहरवा के लगा अपने मूतत रहा, देखे का रतिया जो हाँ, तब मूतत रहे तो हम अपने दुआरे मूतत रहे। रतियन जाते हैं, दूसरे घर देखा था का? कहत ही। अरे, हमरे पर्सनल घर है। अरे, पगला गया है, समझौता तबे हो। समझौता कराया जाए बलस्टर। का समझौता हो? तू मारब उतारू है, ना उतारू है, कौन समझौता कराई? समझौता कराओ, न कराओ बा, तनका जान ला, यहाँ बाटन हमरे भाला, ये नहीं अकेले दगाई दी। भाला, अरे हम मार डालब, एक डंडक मारे, भाला वाला सब मर जाइए। अरे गोली मत मार। गोली कहा था मार देव ले। कट्टा लग पीछे खड़ा रहा, बाद में दोनों टाइम का देखा जाए, अब सुलह होता है, हो जाए भाला। भैया निपट ले शांति से, लड़ाई झगड़ा ना करा। बिल्कुल ना है। हाँ, तो काहे लड़ाई झगड़ा करता है? जमोदर भैया बताओ आपने। अरे, मैं राहु समझा दिया, तुम अपन निपट ला आराम, तू नाली बनवा ला, पानी बहाए। ठीक है, हम नाली बनवा लेब। हाँ। बारिश पानी अकेल बहे, बाकी जो अटे उस पानी हमार नाली से निकले। टट्टी पेशाब मूत ना होवे के चाही। टट्टी पेशाब मूत का आप आदमी नहा धो घरे से निकलत तो ये गुहचरी डाके। डाके के पड़े, बारिश के पानी में डाके के पड़े। तोरे ऊपर करे मुकदमा, तो ठीक है, चला जा, हमरे नाम जो अटे चौकी में एप्लीकेशन दे, हम जाए तहसील में तो एप्लीकेशन ना देब हम, मार पूरा डायरेक्ट जज के लगे जाए, पूरा फैसला कराओ। साहब, ज्यादा नहीं ना, पट्टीदार हैं। पट्टीदार ना तो का ठंडा करा दे, पैसा जब खर्चा करब ना, हम तो तहसील में जाए के मंगलवार तोरे नाम एप्लीकेशन दे। अरे हमरे नाम जाए के एप्लीकेशन दे दिया। हाँ। हम एसडीएम के यहाँ जहाँ कुरउब ना, तहाँ गँड़िये फाड़ डलवाओ, चार ठे पुलिस भेज के दुको कौने थमा तू। देखा। देखा। देखा, चला हो। चला आवा हो। आवा, आवे न मानबे, रुका रहा। आवा, अब। का क्या? भैया, यह कहत है, लड़ाई झगड़ा करे कोनो मतलब है नहीं। पुलिस फाटा करबे, तुहूँ परेशान होबे, ओनहू परेशान होइहैं, तोहरो पैसा जाए, ओनहू पैसा जाए। समझौता कइला, जौन है, एकर नलिया अपन भैया बना ले, अपन ये ना जाए, ओनहू काम होइ जाए, तोहरो होइ जाए। अरे, तो हम कहाँ झगड़ा करत रहे? अब आए नो से जौन अटे, बेटौना हमरे कहा लागेन, कहा लागेन का पानी बंद करावा, एका ही करावा, नहीं मार देब। एक दू जने डंडो लइ दौड़े, नहीं कोनो बात अटे यार। बात ना वा, सही बात है। आवा तो कम कम कहा कि भैया, हाँ चाचा, एका पानी बंद कर जाए, ई तो चला बात आ, मानवता अटे। हाँ, सही या, हम जानते हैं, उन्होंने थोड़ा पहलप्पन दिखाए ना, वो कहा था, टट्टी पेशाब कर देता, मुँह देता है, अब पता नहीं, तो इसे ना का कर के लड़ाई अरे, हमरे भाला निकरे, जौन अटे लइके निकरे रहा, हम कहे दगाया जिन, नहीं जौन अटे गड़बड़ी हो जाए ना, दग जात बहन। मतलब घटना हो जाए। वहू कह दिए तो जुम्मनवा निकरा रहा लइके। हाँ। तो का लड़ाई जाने बलकोदवा तोरे बहुत उछलत रहने। अरे उछलत है, उछलत जा, तो हम जानते हैं उछलत रहन, लेकिन यह कहा लड़ाई झगड़ा न करा भैया, ओका अपन समझ ले, आपस में समझ ले, ओका तू नलिया बनवा दे, उनके दुकान ना बूड़े। तो ठीक है, हम पनिया बंद करवा देते हैं, उनसे कह दिया जो उनके पुलिस फाटा होता करे, कोनो फायदा ना है। अरे हम समझाए दे। अब अगर गुंडाई देखेंगे तो भाई हमरो कहती एक आध दो लाठी टूटे फूटे मूड़ के ओकर, और नहु कहती के। अरे मूड़ फोड़ दिया यार, का समझावा यार, का ता मूड़ फोड़ा। मूड़ लाठी चले फूटे है ये। अरे यार पगला यहाँ का, हम कहते तू अपन नाली बनाई ले, उनके पानी जा पे तो ठीक है, हम वहीं पर नाली बनवा देते हैं। हाँ, ओका बनवा जा, हम ये का मतलब नहु समझा दे जाए क्या? जाते हैं हम ओका शायद। हाँ, ओका बनवा ले, अपन हम चलते हैं। जा। हाँ। नहीं, नहीं, देख लिया। बांध दे सालन रोज आवत अहाँ, बेवड़ा है, बहुत बड़ा बेवड़ा अहाँ। हाँ, नहीं रोज रोज चाहिन हो, कौनो दिन हो जाए लफड़ा। अरे, तक, चला, ओनहु के लाख 50,000 रुपया जाए, और अब हमका देन के पड़े। ठीक है। पूरा एका बांध दे। आ रहा सुबेरे। तीरंदाज अहाँ बांध दे। नहीं हो जाए झगड़ा। हेका पूरा पानी बांध दे। दुकान में ससुर लेबुन चूस रखे, यहाँ कहा था हमार दुकान डूब जाए।